ई बतावा, उनका अगर आवास दइ देत ही हम, तो कल उनहू घर पक्का होइ जाए और वह कल से हमरे बराबर बैठे लगिहैं। हाँ, ई बात तो बा। आज चलत ही प्रधान जी से कहित ही, हमहू का आवास दिलावे, बहुत होइया। अबे हमरे समधी फोन किहे रहेन कि हमार प्रधान हमका कॉलोनी दइ देहेन। हमरे खिया आवास आइ गया, सबके घर बन गया। हमार देवाल माटी के है, कौनो तरह छान छप्पर धइ के रहत ही। अब ई सब न होइ पाए, 4 साल प्रधानी करत होइया। कहे रहेन तोहार कॉलोनी शुरुआत में बन जाए, लेकिन देखा गोली देत हाँ, 1 साल प्रधानी और बची है। अबे कहा तो कहत हन कौनो आवासे ना आए बा, सरकार के पास बजटे नाहीं ना। एक कच्चा घरे में जब देखा तब सांप गोजर निकलत रहत है। पानी बहुत है, अब की तो प्रधान बनावे तो अपने घरे से बनवावे। तो लेख होत तो बहुत बड़ी बड़ी बात करत हन। हम तो इनके साथे तन मन से रहेन, गांव वाले से बवाल केहेन, लेकिन तबो आज तक हमका कॉलोनी ना देहेन। आज चलत ही प्रधान जी से कहित ही, अपने लगे से पैसा दइ द्या, कॉलोनी आए तो रख लेहा। बात खतम, सब गांव वाले मजा लेत हन। पीछे पीछे लगा रहा, अबे आज तक प्रधान तुका आवास ना देहेन। अब ई सब ना चले कि तो प्रधान आज आवास देइहैं कि तो आज बवाले होई। चलत ही आज प्रधान के घरे, देखी तो प्रधान वहाँ बैठा तो वहाँ कुर्सी लगा। अरे भैया झुनझुन, कौनो दिक्कत ना है ना, काम होइ जेत है, हम काम करवाए देब, परेशान ना हो तू। का है कि अधिकारी चला गा हैं छुट्टी पे, अब वह सब आई जाए तो फिर तहा काम करवाई हम। राम राम प्रधान जी। रुका, दुअरवा केहू आई गया है, उनसे हम बतियाई, तोका फोन करत ही, ठीक बा? राम राम फकीरी, और कैसे आया? का बताई, हाल ना ठीक है। अरे का भा, बुखार उखार होइया का? बुखार उखार ना भवा, ई बतावा हमरो घरा बने है जिंदगी में कि ना? ए यार फकीरी, परेशान ना भा, अब की तहा घरा बन के रहे। नाही प्रधान, ऐसे है, अब दूसरी प्रधानी बीते वाली है, 21 साल बचा है और हम जहाँ तहाँ रहिए। ई बतावा प्रधान, हम तोहका जितावे के ताई काव काव ना केहेन? हमसे ज्यादा तोरे साथे के चुनाव रहन होए? संझा सवेरे जब बुलावत है, हम आई जाई थी। सुना, दूसर बात तोरे जानकारी में न होए, लेकिन बन जाए कि बन जाए। सुना, दूसर बात शायद तोरे जानकारी में न होए, समधी हमरे कहत रहेन कि बिंजूपुर वालेन का सबका मिल गया है, तोहरो खिया आए होए। पता कइला, हमार कौनो विधा बनवाए द्या। हमार बहुत मजाक उड़ावत हन गौना वाले, कहत हन कि का देहन प्रधान, एक कॉलोनी देहन ना है। मजाक के बात छोड़ा, समस्या कितनी आए बतावा। माटी के देवाल ही आए, अगर गिर पड़े तो पानी बरसात में कैसे रहित ही हम? फकीरी, तहे सब मजबूरी हम समझत ही। 10 साल पहिले हमहू तो यार कच्चे घर में रहत रहे। प्रधान भयन के बादे तो ई सब जौन ई बना है, प्रधान भय के बादे बनवाए पाए ही। तोहरो व्यवस्था कराए दीन जाए यार, टेंशन काहे लेत है? प्रधान, पता कइला के जान अपनो खिया आवसवा आई होए। आवसवा फकीरी अबे अपने खिया ना आए बा। अधिकारी अबे कुछ ना बताए हैं। अब भाई हुआँ अगर कुछ आइ गयो होए तो उनका सबका मिलत होए। कहत है प्रधान, सेक्रेटरी साहब फोन किहे रहे। चुप, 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 चुप। रुका, रुका, पहिले अबे हियाँ बात करइ दा। हाँ फकीरी, काव कहत हा? काव कहत रहे सेक्रेटरी? अरे सेक्रेटरी कुछ ना कहत रहेन है, वो तो प्रधान वाली बात या हमका इनका अकेले में बतावे का है। फकीरी, तहार काम हम करवाए देब। एक फोटो, आधार कार्ड, पासबुक लइके आवा, इनका दइ दे तू, हम फीड करवाए देत ही ओका। देखा, तू इनके घरे जाए के एक ठे फोटो खींच ला। फकीरी तो देहे ना पहिले से आपे फोटो। अरे कई बार फोटो खिंचवाया, बार बार वह फोटो खिंचवाया। तो का भा, तू एक बार फोटोइया खींच ले। और फकीरी हमार बहुत खास हाँ, इनके कॉलोनी ना बनी है, ये बात का हमका बहुत तकलीफ ही है। देखा ए प्रधान, कौनो तरह से अपने बनवाई दिया। तोहरे इतना पैसा बा, जब पैसा आए तो आवश्यक पैसवा रख लेहा। हमार मजबूरी समझा प्रधान, हे प्रधान। देखा फकीरी, एह समय हम बहुत कर्जा में चलत ही, हम लइ लिहे बैंक से लोन। ई सब हम सबका बहरे से देखाइत ही बस, अंदर से यार एकदम खोखला होइ चुका है। हम तोहसे केवल ई बात बतावत ही बस। ठीक है, कैसो प्रयास करा, जैसे सबके आए वैसे हमरो आई जाए, हमरो कौनो विधा बनवाए द्या। ठीक है फकीरी, एके टेंशन ना ल्या, ई तो खाली सबके एक ठे हैसियत प्रमाण पत्र बनवाए लिहे ही। बैंक में थोड़ के जान पहचान रही, एसी थोड़ा बैंक में लोन लेके ताई आसान रहत है। चला ठीक है, देखा जाए, आई जाए तो तहे कमवा होए। चला ठीक है, फिर चलत ही। चला ठीक है, फिर चलत ही। अरे रुका फकीरी, बैठा तो पहले। देखा, ऐसा है, प्रधानी तो एक्के साल बची है, जनते है, प्रधानी फिर आवे वाली है। प्रचार वरचार थोड़ा जोर शोर से कइ द्या तो एक बार फिर मजा आई जाए। हम तो करबे करब, एहमे काव कहे का है। देखा फकीरी, अब की जब प्रधान बन जाब तो सबसे पहिला कागज तोहरे लगे जाए। जौने दिन जीत के माला पहिनब, वही दिन तहार नेव खुद जाए। अच्छा, अब चलत ही, राम राम। प्रयास किहा अब की जल्दी बन जाए। हाँ, हाँ, प्रयास पूरा रहे, लेकिन देखा, प्रधानी से 6 महीना पहले बस्ता उस्ता जमा होइ जाए। ए प्रधानी में अगर न होइ पाए, तो अगली प्रधानी में जरूर होइ जाए। प्रचार प्रसार एकदम जोर पे कइ दे। राम राम प्रधान जी। ऐसा करा, चला अंदर बैठा जाए, ओस पड़े लागब। चला, वही ठीक है। चला, कुर्सी ले ला। जानत है, बैठी है, बतावत है। कॉलोनी छिपावे का है का जानत है कि नहीं तू? गलती होइ गई प्रधान जी, गलती होइ गई। अब आगे से ऐसा न होए। हम सोचे है वो फकीरिया कॉलोनिया देवाइ दी, यही बरे हम बतावे जात रहे कि कॉलोनिया आइ गे बा। अच्छा, अच्छा, तू बहुत होशियार है, हम यहाँ पागल है बैठा ही ना। ई बतावा, उनका अगर आवास दइ देत ही हम, तो कल उनहू घर पक्का होइ जाए और वे कल से हमरे बराबर बैठे लगिहैं। हाँ, ई बात तो बा। जब इनके घर कच्चा है और चुअत है, तो प्रधान जी का याद करत हैं। हाँ प्रधान, ई बात तो सही है। नहीं तो कल का इनहू हमरे बराबर चले लगिहैं, तो हम का करब? नहीं प्रधान जी, हम ना जाने कि कल ओटवो न देइहैं फिर। तो का करबा प्रधान, फिर इनका आवासो न देबा? कुछ ना है, जैसन हम कहब तोका वैसन करे का है बस। ठीक है प्रधान जी, ठीक है। तू हमसे अलग होइके काम करबा? नहीं प्रधान, नहीं। नहीं, नहीं, हम तोहसे अलग होइके काम कहाँ कर पउबे? ई बतावा, तोका नौकरी के देवाइस? गांव भर में सबसे कम नंबर तहार रहन। ई तो हमारे अधिकारी में जान पहचान रही, जुगाड़ लगा के तोका हम नौकरी देवाइ देहे। नहीं, नहीं प्रधान, नौकरियो तो आपे देवाएन, एकरे बरे हम आपके बहुत बहुत शुक्रगुजार ही। लेकिन हम कहे फकीरिया बहुत गरीब बा, हम सोचे लिस्ट में ओकर नमवा पड़ जात है। अरे छोड़ा यार फकीरिया का, तोका ओके हम पूरी बात समझाए देहे कि नाहीं? हाँ, हाँ। अच्छा, ई बतावा, सेक्रेटरी फोनवा केहेन तो काव कहे? सेक्रेटरी साहब कहेन है कि तोहरे ग्राम सभा में 20 कॉलोनी आए बा, अब ओका देख ले, जे तुहार जैसन होए, उनका देख के उनके 20 नाम जौन है पंजीकृत कराई द्या। अब आपके मर्जी है, अब आप जेका कहें ओके नमवा हम जाए के ओमा डलाई दी। ठीक है, तू हमका सुबेरे मिला, जेके जेके करे का है, ओके नाम हम तोका बताए देत ही। ठीक है प्रधान जी, ठीक है। तो ठीक है, अब हम जाते हैं घरे, अब सवेरे मुलाकात होए। ठीक है। प्रधान जी नमस्ते। ठीक है, चला फिर चली, हमहू खाना वाना खाई। ये सारे इनका लत्ता मनई, इनका नौकरी देवा के हम खुदे फंस गया ही। अरे खनवा वनवा बना है? डमरू भैया जान ले, अपने टीणी के प्रधान के प्रधान मिले ना, जान ले, बड़ा नीक मनई यहाँ। उनके दुआरे चला जा तो तुरंते तोहार काम करत हैं, तुरंत। का बताई यार, अब की तो तू सब दूसरी तरफ चला गया, नाहीं तो तोहरो सबके काम होइ जात भाई। अरे, अब की तो 5 रुपया और साड़ी मिलत रही। इहे तो बात बा, 500 पे रहे त का कही यार अब। लेकिन डमरू भैया जान ले, अब की वोट अपने टीणी प्रधाने के देहा। फकीरी, हम अलग थोड़ी है, जहाँ तू चलबा पीछो पीछो हमहू चलब। अपने प्रधान एस केउ आहे ना, तू करबे का? और केउ आहे जे उनके सामने खड़ा हो पाए? नाही, नाही डमरू भाई, अब की तू वोट टीणी प्रधाने के देहा। ठीक है। काहे से कि इनका सब कुछ दइन दे यहाँ। आज के 5 साल प्रधानी, पिछले के 5 साल प्रधानी, तोहका का दे दे? लागत है अब की अवसवा ही पाई गया है। अवसवा जब आए तो प्रधान कहे यहाँ सबसे पहिले हमहिन का मिले। डमरू, हमहू त बतावत ही, 5 साल प्रधानी बीत गए, इनका अवसवा त बना ना है, इहो प्रधानी बीते वाली है। जब फिर प्रधानी आवे वाली रहे तो इनका आवास बने। चाटुकारिता हम वही कहा थी, चाटुकारिता तो सब बंद कइ दीत जा। तू चाहे समोसा न मरत जा तू सब, नाहीं त भिखमंगा बन जाबे तू सब जने। ए सहाय, चाय पियावे हमें केउ ना आए बाय। गरीब ही तो एके का मतलब है? चाय मरत ही, मनई नीक है तो कहत ही। डमरू भाई, मनई का नीक बा तू अच्छी तरीके से जानता है। गाँव के पूरा आवास के पैसा सब खाइन गएन, एक्को खड़ंजा त नवा बनवउबे ना भएन, रिपेयरो तक त ना भा, जनता के सब पैसवा खाइन गएन। लेकिन मनई बड़ा नीक बा हो। तोहरे पास कौन सबूत है? सबूत? अबे काले त हम ब्लॉको गए रहे, पता चली 8 लाख रुपया निकाल लेहे यहाँ कि तोहार सबके घर बन गया है, खड़ंजा उड़ंजा सब एकदम दुरुस्त करा देहे हैं। अबे घर कहाँ बना? अउबे ना भा त कहाँ से बने? बे जल्दी में 20 आवास अपने गांव में पास भा है, अपने पूरे पटीदारन के आवास भराए देहन और सबके आवास भरवा देंगे। हमरो भरवाए हैं, अपने घरे पाँच जने के भरवाए हैं। आवासवा, आवासवा तो अउबे न किहिस, तो कहाँ से पाइए? कहाँ ना भराए हैं फकीरी काका? हम सिर्फ कहेन कि अबे आइन ना बा। ये कहत ही ना, चाटुकारिता बंद कइ देत जा। बात गलत निकली ना, तो हम मोछ बनवा देब। अबे भैया, मौका है, सब केहू समझ लेत जा और प्रधान सोच समझ के बनावत जा, वोट सही जगह देत जा कि केसी हमार नुकसान है, केसी हमार फायदा है। अब की वोट हमका देत जा, देख ले तो आज आपके आवास हम बनवा दी थी ना। तू इनका वोट देबे? जहाँ सब देइहैं, वहीं हमहू देबै। गाँव से अलग थोड़ा होई है। आए के पता कइ लेत जा, फिर आए के हमसे मिलत जाया। ठीक है, अब हम जात ही पंचायत भवन में, ग्राम सेवक से पता करी थी, तब बतउबे। जा पता। ठीक है डमरू भैया, हीरो भैया चलत ही फिर। चला, चला। ठीक है। डमरू भैया, चाय वो पीबे? और का? अरे घरो ले जाबे। अरे दे दे, ले जाई।